बड़की बुआ जौन है कि ट्रेने बैठे का कहत रही, कहाँ पहुँची यहाँ अबे? का जनी कई चक्कर बिटिया के हमरे ट्रेन उरियन बदले के परी, कहत रही अम्मा अब की बहुत जगह बदले का, उतरे चढ़े में अत्ती दिक्कत हुए ट्रेनी पे कि का बताओ। एक तो यही तिना के गर्मी, भीड़ी भाड़ी में बिटिया हमार परेशान होइ गे हुए। कहिन तो है कि बिटिया ज्यादा बियग बाग न लइके आए, अपन जीव लइके सही से चली आए बस लड़कन का लइके। तो कहिस कि अम्मा अब जौन है कि शहर वहर से आवे तो अब भौजाई के लड़के रहत, भौजाई रहत तो सबके तैया धोती कपड़ा और लाउब जरूरी रहत है। हम कहिन कि भाई वह बात तो ठीक है आए, मुला कि परेशान न हो बिटिया, अपन जीव लइके इतना गर्मी में चली आओ, बस यही बहुत है। खुशी, फोन लइके आओ तो बिटिया, तनी के मिलाओ तो अपने बुआ लगे का, देखी कौनो स्टेशने स्टेशने पे उतरी तो नहीं है अभी। एक तो ये लड़का जवान है, हमार एक्को सुनते नहीं, हमरे कहे सुने मा है नहीं। आज हमारे बिटिया आवे तो बताई, ये जौन नान नान के है ना, एक्को हमार बात सुनते नहीं। फोने पे हमार बिटिया समझावा करत है, बिगड़ा डांटा करत है कि हमरे अम्मा कौनो चीज के परेशानी ना हुए पावे, मुला कि इनके लड़कन के पल्ले नहीं पड़ते। इतने दिन छुट्टी का बीत गवा, हमार बिटिया कहे रही, अम्मा जैसे लड़कन की स्कूल बंद हुई, वैसे फौरन ट्रेन के जौन है अपन टिकट उकट लइके ट्रेन पे बैठ के पहुँचबे है के। मुला कई रोज बीत गवा, आज 10 तारीख हुए वाली है, अबे बिटिया हमार आई ना। का है अम्मा, काहे ताई चिल्लात यहाँ है? जात रही चाय पिए, चिल्लाए चिल्लाए के, चिल्लाए चिल्लाए के नरक कर दियो। अउ का, अउ का, अब नान नान के लड़के, नान नान लड़के हमें बतावे लागे। अबे तक का नहीं केहू के बोले की हिम्मत परत रही ही। अब हमार बोली सबका बहुत तेज सुनाए लाग। अबे खाली इतना कहेन खुशी तनिक मोबाइल लइके आओ, बुआ लगे फोन मिलाओ, तो इनके जौन है, इनका चिल्लाए चिल्लाए के नरक कइ दिन, चाह पिए जात रही नानी नहीं के। बुआ लगे फोन मिलाओ, देखी बुआ कहाँ पहुँची है। हमार बिटिया निखरी है घर से, ट्रेन पे हुए बेचारी गर्मी में, इनके सबके कौनो फर्क थोड़ो पड़े का है। जौन है कि आवे चाहे ना आवे, ये सब तो सोचबे करत हमार बिटिया ना आवे। मिलाओ बुआ लगे फोन। ले अम्मा, बुआ से बात करा। हेलो, हाँ चमेली बिटिया, ठीक है? हाँ हाँ अम्मा, ठीक है न, भले हस, का करत है? खाए वाए का बन गवा? अरे हाँ बिटिया, तुम्हार भौजाई हरी खाए का बनावे में लाग गया है। हम तो बैठी तुम्हारी रास्ता निहारी तहे कब के हमार बिटिया चंपा आवत ही, चमेली आवत ही, जौन है कि और यही ठैया बैठी निहारी थे। और अबहिन खुशी से कहिन कि तनी बुआ लगे फोन मिलाओ तो बुआ बहकातीस नहीं करी। अब हमें तो फोन उन मिलावे आवत नहीं, तो बहुत मारे काटे तो सुनी तो मोबाइल लेके आई। और जौन है कि आपन कई बजे गाड़ी उतारे? हे अम्मा, चिंता न करा, बस उतराइन वाली यही न। उतरी कहूँ ऑटो ऑटो देखी हियरी, ऑटो ऑटो पे बैठी नहीं घरे पहुँची है के। भौजाइन से कहि दिया कि आपन हमें दाल चाउर रोटी सब्जी न पुए के धरी है, जौन है कि कुछ नीक नीक बनाई है, या चीज तो हम सबे रोजे खाए थे दाल चाउर। अरे बिटिया तुम आवा, तुम आवा, जौन है कि देखा हम नीक नीक चीज के इंतजाम करी थे बहिनी। अच्छा हे अम्मा, धरी थे फिर अपन स्टेशन आवे वाला है। ठीक है, ठीक है बिटिया, कहत हुआ तो बनवारी भैया का पठाई दी। हे अम्मा, तू रहाई दिया, परेशान ना हुआ, बनवारी भैया का परेशान ना करा। हम दो बहिनी चली आउबे, चंपा चमेली तो हवा यही, अपन लड़कन के लइके बहिन ऑटो वाटो बुक कइके चली आउबे, घाम बड़े करियरे के है। ले बच्ची देख तो, फोन कट गवा का बुआ के? हाँ अम्मा, फोन कट गवा बुआ के, बुआ आवत है। का का लिही है बुआ हमरे ताई? अरे भाई, अब बुआ चीज तो बुआ, दुइनो बुआ तुम्हरे आई हैं, तबे पता चली का का लेहे हैं। अच्छा, बुआ का यक्को बार हालो खबर लिही हू? यही पूछत या का का बुआ लेहे नहीं है। खाली चीजी चाहिए इनका बस, खुशी का। चला अच्छा, जा अम्मा कहि दिया, बढ़िया बढ़िया पूरी बनाई डावे, छान डावे, सोहारी बनाई डावे, कचौरी बनाई डावे, गुलगुला बनाई डावे, सब्जी बनाई डावे। बुआ आवत यहाँ है। खुशी, ओ खुशी, चाय छानी धरी है, इनके पिए के रोजी नहीं होते, का जनी कहाँ घूमत यहाँ। खुशी, चाय छानी जो धरी रही, तो तुमका पी लिए के रहा, तो हियाँ दादी लगे आवे के रहा, हियाँ का करती है? हे मम्मी, दादी बुआ लगे फोन करवाए रही, फोन करे आई रही ने, बुआ आवत यहाँ। का अम्मा, आवत यहाँ का नंदरानी हुआँ दिल्ली से आवत यहाँ? तुम तो पहिले से हमसे बताउबे नहीं भइउ। अरे का बताई, कलिया संझवा के जुनिया फोन करे रही हमार बिटिया सूपनखा के पतोहिया के मोबाइले पे, तो कहिस हमरे अम्मा से बात कराए दिया, तो फिर बोलावे आई रही तो गइन तो बतावे ला कि अम्मा बैठबे आज रात मा, तो वही हम कहिन कि लाओ खुशी लगे से फोन मिलवाई बुआ के लगे, पूछी जाची, तो फिर जौन है कहत है कि ट्रेन उतारे वाली है, बहिन ऑटो वाटो बुक कइके आवत है, तो जौन है जा पूड़ी बनैले, सब्जी बनैले और गुलगुला बनैले, कचौरी बनैले, सब चीज नीके नीके बनाई डाओ। अरे मोरे माई रे माई, अम्मा बताउबो ना भई, अबहीं वही दुइनो सुनिहें तब तो बेहोशे होइ जइहें। पूड़ी सब्जी गुलगुला सब कुछ बनवइ के जौन है अदिया सा है। हे अम्मा, हमार तो बड़े करियरे के मूड़ चढ़ा है। आज दाल चाउर बनत है, दाल चाउर आज खाइ लीहैं, और फिर आपन अब तो रहबे करिहैं, और आपन जो रहिहैं तो चाहे जौने रोज चाहे जौन चीज बन जाए। यह देखा, यह देखा, अब हमरे चंपा चमेली का आवे का है, तो इनके मूड़ चढ़ गवा, इनके मूड़ चढ़ गवा, या नहीं कि हाँ जल्दी जल्दी जाए, सोहारी छान डावे, सब्जी बनाई डावे, अब इनके मूड़ चढ़ गवा, हमार बिटिया आवत यहाँ तौ। हम जवन जवन कहि दीन तवन तवन बने के चाही, हम नहीं जानित। हाँ, वाह देखा चमेली बहिनी, अम्मा बैठी यहाँ। नमस्ते नानी, नमस्ते नानी। अरे नमस्ते, नमस्ते, हमार नाती नातिन आए का भाई? आए रे दाई, आए, आवे, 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 खेलाए ली दू मिला का। नमस्ते अम्मा, और भले रही हू? हाँ, हाँ, बिटिया भले रहिन, भले रहिन, और तुम दू मिला भले यहाँ ना? सास, ससुर, देवर, देवरान, जेठ, जेठऊ तो सब कैसे हैं? ये अम्मा, सब भले हैं, सब भले हैं। और लड़कवे कहाँ है, देखात नहीं है। अरे बिटिया, लड़कवे कहाँ है? कैती वह कैती घूमत होइहैं, जब से छुट्टी परी है, तब से ये कैती वह कैती घूमा करत ही। हमरे कहे सुने में एक्को है नहीं। खुशी, ओ खुशी, ला बुआ का पानी दिया। देखा तुम्हरे बुआ आई गई खुशी, दू बुआ आई हैं, बैठी हैं। ले बुआ, पानी पी लिया। अरे बुआ आई हैं, बुआ ना नमस्ते, ना गोड़ छुई, ना कौनो, जौन है, आदतै नहीं है। और सूखे पानी लइके आई हमरे बिटियन के ताई है, सूखे पानी लइके आई है। भला बतावा ले, हमार नाती नातिन इतनी इतनी दूरी से आवत है, सूखे पानी पीहैं। अरे नमकीन बिस्कुट या सब चीज के लाई? ए अम्मा, नमकीन बिस्कुट सब कुछ खतम होइ गया, कुछ नहीं है। बुआ से कहि दिया, वो सब केहू से कहि दिया, जौन है कि गोलू प्रिया से कहि दिया, सूखा पानी पी लिया, यही मिले। दाल चाउर बना था, चले खाए चल के। देखत है, देखत है, जसक जसक महतारी बतावत होए, तसके तसके ये लड़के बोलत ही। देखत है, देखत है, कौन इतना बोलत हैं। मालकिन भय हैं, मालकिन भय हैं, पुरखिन भय हैं हमरे घर के। जौन है कि पहिले हम सबे रहिन, केहू के हिम्मत नहीं पड़त रही एक्को सामान हटाए लिए हमसे सबसे बिना पूछे जाचे। अब आई थे तो जौन है पानी पत्ता का सही से नहीं पूछत जाती। पुरखिन होइ गई हैं नान नान के लड़के। अउ का बहिनी चंपा, जौन है कि भौजाइन के लड़का होइ गा है पुरखा, देख लिया, देख लिया, आई है तो फिर सूखे पानी पत्ता लइके आई है। भौजाई एक्को निखर नहीं पाई, तीन तीन ठैया है, नहीं लड़कन के हाथे पहुँचाए रहे हैं, यही पुरखिन होइ गए हैं। हम ये घर से भले के चली गए हैं, मुला या ना भुलायु कि या बुआ के घर ना आए। आजो ये घर के मालकिन हमहिन यही। दाल चाउर बनत है, आवा खा है के हम जाइत है, हाँ, परसित है खाना। हे खुशी, हे खुशी, चला खेला जाए। हम खेलित नहीं है प्रिया, हम खाना बनाई थे, बासन मांजी थे, चौका लगाई थे, बहारी बटोरी थे, कपड़ा धोई थे, हम खेलित नहीं, हम बड़ी के होई गए ही। आ जौन तीन तीन मिला है माई हरी, मैं तीनों मिला का करत ही? जब तुम या सब काम करत, तुम्हें तीनों मिला का करत ही? राम के मर्जी, दई के तू अपन नान नान के लड़का बना है पुरखा। अच्छा ए बुआ, चली ता दाल चाउर निकाले आवा जल्दी से। देखत बिटिया, देखत सुनत है, यही तिना, यही तिना करत, यही तिना हमें बैलनी बनाए रहत ये लड़का, ये लड़का यही तिना हमरे साथे करत ही। नान नान के लड़का बन गए हैं पुरखा, और तीन तीन मिले जौन माई है, खटक्का चढ़े बैठी रहत, यही लड़का बनावत खवावत ही। अब अपने हाथे परसिहैं, अपने हाथे खइहैं, हमहू को लाए के दीहैं, चाहे नीक करें, चाहे बेकार करें। देखी थे अम्मा, देखी थे, देखी थे, हम नहीं जानत रहन कि भौजाइन के लड़का अब होई गा पुरखा, जौन है कि यही दिना भला हुए कर रहा बे, नान्हे नान्हे यहाँ, यही दिना करे कर रहा है। लड़का बड़ा चंट होई गा, मुला चिंता ना करा, चिंता ना करा, हम छुट्टी भर में सुधार दिया भाई। हमार सेजल खुशी, अब दू जनी बड़ी बड़ी गए हैं बनावे खवावे लायक। अब हमका कौनो चिंता करे के जरूरत नहीं है। हम तीनों मिला अब चाहे जहाँ जाई, चाहे जहाँ आई। सेजल खुशी, ओ सेजल खुशी, लावा बनाई जाई खाए का। अबे हमें तीनों मिला का कौनो भी चीज के तिनका भाई चिंता करे के जरूरत नहीं है। अब तीनों मिला के बिटिया रानी, रिंकी, सेजल, खुशी सब जनी बनवे खवावे लायक के तो होइन गया है। हे बड़कई जीजी, वा बात तो ठीक ही नहीं है। मुला चंपा चमेली हरियाई है। चंपा चमेली देखियो, अबहिन जहाँ देखिहैं हमका सब जनी का बैठी, तहाँ देखा कौनी ती न बोलिहैं। आखिर भला बतावा ले, जब हमार सबके बिटिये करे लायक होई गई, करत यहाँ घर में सब कुछ, घर के पुरखिन भय हैं, तो काहे ताई हम सबे करे, हमार सबके आराम करे के टेम आवा है, आराम। हे मम्मी, तुम चिंता ना करा, तुम चिंता ना करा, चंपा चमेली अरे बिटिया चुप रहा, चुप रहा, तुम्हार बुआ हरी बड़ी डईनी है, बड़ी डईनी है। अगर अबहिन तिनको भर सुन लिही ना, कहत यहाँ खुशी यही तिना के, तो देखा, तो देखा हाहाकार मचाए दीहैं घर भरे मा। अच्छा हे बिटिया खुशी, तुमहिन पानी पत्ता करावे बुआ का गए रहे हो, का कही ही बुआ? कुछु नहीं मम्मी, बुआ कही सूखे पानी लाई यहाँ, सूखे पानी लाई यहाँ, खूब बिगड़ी ही, खूब बिगड़ी, खूब डांटी ही बुआ उते मान। देखो बड़कई जिज्जी, देखो बड़कई जिज्जी, चंपा चमेली का, आउते मान लड़के इतने वहाँ से पानी पत्ता लइके गए, बुआ हमार आई, बुआ हमार आई। अब बुआ तो जौनी है पानी का नहीं पी। हाँ तो नहीं तो लड़के तो कहें कि हमार बुआ आई है, लाओ पानी दे आई बुआ का, बुआ पानी पी लिए, या नहीं जाने कि बुआ पानी ना पीहैं यही तरह के लड़कन के हाथे। बड़की, ओ बड़की, मंझली, हमार बिटिया चंपा चमेली शहर से अबे चली नहीं आवत यहाँ। यतनी बेर होइ गई बैठे बैठे, यक्का को पानी पत्ता अबे लइके निखरी नहीं यक्का। अरे मोरे माई रे माई, देखत हा, देखत हा बुढ़च्ची का, एक एक गोहार मचाओ, वो चालू हो गया। चंपा चमेली आई है तो का करी, चंपा चमेली के लइके बैठी। लावा सेजल, तुम रोटी पोवा, हम जल्दी जल्दी सेक ली। जा बिटिया चंपा चमेली, देख तो, देख तो जा रसोइया कइती देख, भौजइया का करत यहाँ, अबे एको पानी पत्ता लइके नहीं निकरी। अरे मोरे माई रे माई, बड़कई जिज्जी, हे बड़कई जिज्जी, चंपा चमेली हमें लागत है रसोई में आवत यहाँ दुई नाव। यह देखा, यह देखा, भौजाइन के लड़का बना है पुरखा। बाबा धिया निकरी तो भैया धिया पसरी। आउ का चंपा बहिनी, वही हंस के निहाद भई है, वही हंस के निहाद भय है। हमार तुम्हार कौनो वैलिये नहीं है, हमार तुम्हार कौनो वैलिये नहीं। अबे आइत है इतनी दूर दिल्ली से, जौन है कि या नहीं बुआ आई, बुआ आई, हमार नंद आई, हमार नंद आई, पानी पत्ता पूछी, जौन है कि सब कुछ बढ़िया से प्रेम से बैठाए, खवाई पियाई, यक्को मिला घर से बाहरे नहीं निखरत यहाँ। अरे नाही नंदरानी, ऐसी बात नहीं है। जौन है कि अपन आज ये तीन मिला कहीं अम्मा हम खाए का बनौबे, हम खाए का बनौबे, तो हम कहें अच्छा तुम्हार जो तीनों मिला का मन है, तुम्हें तीनों मिला खाए का बनाए लिया, वही आए आज लाग गई है। और हे दीदी, गई तो रही खुशी पानी पत्ता लइके। अहे बहिनी नंदरानी, अब या जान लिया भाई, अब यही तीनों मिला है, अब इन्हीं के हाथे के दीन लीन सब केहू पावत जाबू। देखत यह, देखत यह चंपा दीदी, देखत यह कौन इतना भौजैया कहत यह है, नंची नंची यह है। अब इन्हीं के दीन लीन जौन है कि खाए के पिए के हमका सबका मिली, कहाँ हम सब मालिकिन रही ने, कहाँ नौकरानी बनाई दी। अरे नाही बच्ची, या कहे के मतलब हमार नहीं रहा है, हमार कहे के मतलब या रहा कि जौन है कि अब यही तीनों मिला है, अब यही तीनों मिला सबका बनाई है, खवाई है, और अब के करे वाला है? हमार तो मार गोड़ हाथ पिरात, मोड़ पकड़ लिया थे। अरे बड़कई जीजी, हमारा तो मोड़ पकड़ लिया थे, अगर चूल्हे के आगे जाई थे तो। अरे मंझली की बड़की, हमारे तो आँखी मार भंभाए लागा थे, अगर आगी के आँची जाए थे तिनको भय तो हमार तो मन ही नहीं कहते आगी के आँची तिनको भय जाए के। और जब से बिटिये बनवे लागी हमार तो और कई की आदत छूट गई। सब जनी होई गए हा सुकुवार, सब जनी सुकुवार होई गए हा। जौन है कि भला बतावा ले, अपने अपने लड़कन का पुरखाना दे दही है, अपने अपने लड़कन का। जौन है कि मुला या ना सोचा, या ना सोचा चंपा चमेली आई है, बड़ी जल्दी सुधरी हैं। हम दो बहिनी बाहर बैठी हैं दुआरे अपने अम्मा लगे, जल्दी जल्दी हमरे ताई पूड़ी सोहारी बनाई के लावा, सब कुछ जौन जौन हमारा अम्मा गुलगुला उलगुला कहे रही, सब कुछ हमसे बताए है। तीनों भौजाई जुट जा जल्दी जल्दी, हमें भाई लगे फोन मिलाई तुरंत आई। अरे मोरे माई रे माई, या तो गजबा है, या चंपा चमेलिया के देखा था, हाँ? जौन है कि अब खाना पीना जौन पाए जाए, खाए पी नहीं लियत यहाँ। बनाई तो हमहीं तीनों मिला बनाई, या झाड़ पार संताप है भौजाइन से। अबे सुनत नहीं गयू का है? अबे सुनत नहीं गयू, हम जात ही अपने अम्मा लगे बैठे, हाल चाल मन से लिए, और जल्दी जल्दी फटाक से बनाई के लावा सब कुछ हो। हे बड़कई जीजी, कब से छुट्टी पावा गा रहा है? अब ये चंपा चमेलिया आए गए हैं महीना डेढ़ महीना के ताई। अब तो हमका तुमका तीनों मिला का आगी के नीचे बैठाइन का पारी आगी के लगी। आउ का बहिनी, चला डर लगाए के गए हैं, नहीं पता लागे फोन फान शहर का कई दिए तो हमार तीनों मिला के तो और कयामत आए जाए। चला चली सोहारी वहारी बनाई चल के। आउ का बहिनी, जीजी हारी अबे तक का बढ़िया मजे में रहत रहे न, बिटिया हमार बनावत खवावत रही। अब ये चंपा चमेलिया आए गई, अब इनका दुइनों का हमहिन सबका बनावे खवावे का पारी नहीं, आराम से बैठी रहत रहन खटक्का चढ़ी। अच्छा हे बहिनी हरी, डर लगा लगा के गए हैं पूरी सोहारी गुलगुला के, चली बनाई चल के, नहीं अब बहिन हाहाकार मच जाए हमरे घर मा तो। दुइनों आवत ही तो ऐसो भी हाहाकार मचा थे। चला लड़का, हटत जाब, हमार सबके ड्यूटी आज से लाग गए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई है, वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ। जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।